माई बहिन ना घरे में हो, कइया भिखारी आए बा। का हो बाबा? अरे हमहू के लइके ग रहन भाई। निकल आओ, ले, ले, पीछे देखाओ तो, आ, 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 आ। अरे, खाए के नाई बा। अपने अम्मा कही जौन आटे भूसा म गेहूं ना रखा करा, निकरत ना जल्दी, अब दबाई गया है, चली भूसा हटाई जौन गेहूं निकारी। भैया। ई का भैया, भूसा देता है तू हमका? अरे यार भैया, भूसा तो मांगे हा। अरे बाबू साहेब, हम भिखारी अही, हमका कुछ दक्षिणा द्या, तोहका ऐसा चीज देबई ना, तोहरे बुरे समय में काम आए। कहो भैया। हाँ। भैया, इतना ही? हाँ यार भैया, इतना ले ले का, ऐसी काम न चले। भैया, ऐसा चीज देबई ना, कतौ भी तू फंसा रहबा, गप्प से जान ला निकल जाबे और जान ला तोहार रोजी रोटी चले लागे। कहो भैया। हाँ। हाँ ना, ले 500 होइए। ऐसा कौन चीज आटे हो? भैया, देत तो वही, लेकिन एक बात सुन ले। हाँ। एका केहू का देखाया जिन, और ना केहू से बताया कि हमका दई के गए। चला ठीक है भैया, ना बताओ। और एका लई जाया, कतौ मुँह नहीं देहा, ठीक है? ठीक है। जब तोहार बुरा वक्त आवे तबे निकाल्या। चला ठीक है भैया। हाँ भैया, जैसे कहा तई वैसे कर्या। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। जा जा के कहाँ मिन्नत फरियाद करोगे, जो हमने तुम्हें चीज दिया याद करोगे। कौन चीज आटे? का ते एक देख ली खोल के बाबा। नहीं बच्चा, अगर अबहीं खोल के देखब्या तो जान ला बउआल होइ जे, ध्वस्त होइ जे, फिर काम ना करे ई विद्या। जब बहुत मुसीबत पड़े, बहुत मुसीबत पड़े, तोहका कहूँ रास्ता नजर ना आवे, तब एका खोद के निकाल्या, तब तोहका ई रास्ता दिखाए। चला ठीक है बाबा। चोन्हरवा, ए चोन्हरवा, कहाँ बाटे रे? ससुर के नाती घरे ना मिलू, हियाँ पहिया बा बाटे, हियाँ ना आया। चोन्हरवा, साला हियाँ ना, ना। ले खो तो ले लेबू कर जाए, जब देख बारी है तो चूहा के बिली में घुसुर जाबू। देखी तू कब तक बिली में घुसरी रहा तू, कबो तो निकलबू। बकरा माई कब तक खैर मनाए, जौन दिन निकले वो दिन तोका हलाल करब। जो ले रहा बस साइकिल गाड़ी ओड़ी ना सब तो छोड़ लेब, तो समझ में आए। ससुर के नाती आवत जब आए तब ना मिलते, पता नहीं के इनका बता देत है। कौनू मा हो, चुन्हर? रजनी कहाँ सार चला गा है, जौन देखात ना ना। ए भाई, आज तो बच गया चाहे न कैसे न कैसे। इतना गुस्सा रहन सार, हमका लागत पैसा न पावत सार, कच्छो तक का उतरवा के लइके चला जाता है। बतावा सारे, हमरे गांव में एक से एक भिखारी पड़ा है, इनसे सारेन से लाख 50 हजार रुपया बर्दाश्त ना हो, जब देखा तब मांगे चला आवत है। अरे मनई लीन है, जब मन कहे देबे करे। ए भाई, कहाँ घर में उलियान चला जाता है? अरे। 10 दिन बाद मिलो है तो जो है ना, हम घरे में भागा जाता है। अरे यार भैया, घरे में ना जात रहे यार। तो कहाँ घर में घुसा जात रहा, चुहनक ना है? अरे यार भैया, भैंस कब्बे चोकड़त या यार, ओका चोकर चलावे बिना जात रहे ले। अरे भैंसिया है तो का घर में? घर में ना, ना यार, खेतवा में बान्ही बा भाई, ऐसे बोलता। तो हाँ, पैसवा लइके कतौ भाग ना जा भैया, व्यवस्था भा बा, आज हम सोचे आज तोरे घर दे देबे। हाँ, चला दे। पर तू खुदे फाट पड़े। हाँ ना, ले। ये तो 500 बा हो। अरे यार भैया, और बाद में ले लिया। अरे यार, जान ला, ना पाउबे, जान ला, कोनो गरीब मनई के दान दे दे यार। हाँ, हमारे पैसो बचे है दान दे बिना। चला। ओकर रखे जौन उहो दे, चला। छोड़ दे यार भैया, गुटखा पानी बिना यार। अरे गुटखा पानी तो हाँ देखी कि आप हम पैसा देखी जौन 8-10 दिन से ये कहा था, हाँ। ले ले भाई, 20 रुपये छोड़ दे, काहे 20 रुपये बहुत जरूरी है भाई। अरे हियाँ लावा। अरे यार भैया, सुरती बिना रह दे यार, बिना सुरती खाए सबेरे हमरे होत ना है। अब 5000 और रह जाती, ओकर जल्दी लौटा दे, हाँ। नहीं फिर आओ वैसे डंडा करब तो देबे। चला ठीक है भाई। आई सारन पता ना कहाँ निगाह मारे बैठत रहत हैं, जैसे देखत हैं वैसे फाट पिरत हैं। रुक, रुक, कवन है रे? तोहका हमरे गड़िया मिली है कूद के मरे के? देखात ना है, चश्मी लगाए बाटू, देखात ना तोका साले? बड़का भैया तू, हम तो जान ही ना पाए तू है यार। का बड़का भैया, बड़का भैया नहीं, पैसा दे हमका, पैसा जौन ले आया इतना। अरे यार भैया, पैसवा दे देब यार, पैसवा के जुगाड़े बिना जाते रहे भैया। तू जुगाड़ कर चुके करे, तोरे रोज घरा जाइत कहाँ रहत है साले, अउते मान लुकाई जात को तो है। अरे नाही यार भैया, हमार तो कबो मुलाकाते ना होत घरे यार, काम धंधा करे चला जाई थी। कहाँ रहत बता, कहाँ रहत बोल, बोल नहीं, लटके से गुस्सा लागे थोड़ू दे बता देता है। अरे यार भैया, घरे ना रही, तलवा पर रोज मछरी मारत रही, तू अउते ना है। जैसे तू पैसा ले बाटू मछरी मारत के, हाँ? मछरी? गाड़ी छोड़, उतर। अरे यार भैया, उतर, उतर, उतर। जब पूरा पैसा दे दिया, गाड़ी पर लग जाए, उतर, उतर, हट। भैया समझा करा यार, बतावत है ना उ भैया, तय पैसों की व्यवस्था हो गया है, आज बिहान में दे दे। हाँ, तो बिहान आए, गाड़ी लग गया, चला। अरे नहीं यार, इस तरह ना कहा भैया। हट गया ना, हम लठिया दे, तो हमारा मूड ना खराब कर, उतर ला गाड़ी, रहते ही। जेका मन के जा लिया यार। पैसा ले यहाँ कौन आज बिहान दे दे, मिलबो करबू आज बिहान। तो सवेरे से ही रखावत है, तो जाके मिली है। साले नालायक। घुसरी रहा बूढ़ का इनका चूल्हा में। कहा थे भैया, बिहान दे देब, गड़िया जिन लग जाए यार, हमार बहुत बेइज्जती होए। हाँ, तो बिहान आया, पैसा लेके अपन गाड़ी उठा ला, ठीक है ना? हमका इतना शौकीन आने गाड़ी के। बतावा ले, कौन दिन देखे के पड़त है अब। साला कर्जा हमार जमीनी चली गई, घरो चला गया, अब गाड़ी बची रही, उहो चला गया। जब बहुत मुसीबत पड़े, बहुत मुसीबत पड़े, तोहका कहूँ रास्ता नजर ना आवे, तब एका खोद के निकाला, तब तोहका ई रास्ता दिखाई। बतावा ले, अब ऐसी खराब दिन कौन है? चली देखित बताई। जवन हमका बाबा दे रहे, अब उ चीज निकाले के समय आ गया है। अभी हमरे बुरे वक्त में काम दे, अब हमका कोनो रास्ता सुझात ना बा। ई तो कटोरा दे हैं। अब समझ में आए हमरे, तबे तो कहबे भवा कि जा बच्चा, ई तोहरे गिरी से गिरी समय में तोहार साथ दे। एके मतलब ई कटोरा हमका एताई दिस कि जा तोहार गिरी समय में तू हमरी खान भीखे मांगबे। अरे गजब फंसाई साला, 500 चूनो लगा के चला गवा, का करी भगवान अब हम। क्या बच्ची, भिखारी आए है दुआरे पा। सुबेर भा ना कटोरा लेके पहुँच जाबे, ता सबके ये काम धंधा होई के बा। कितनी हमार गिरी समय चलत बे, तो सबके कहाँ दी हम? हे बच्ची, तोहार गिरी समय चलत यह है? और का? अरे तो तोहरे बरे जान ले भगवान हमका दूत बन के भेजे हैं। कैसे? असल में हम ऐसा चीज लेके आए हैं भगवान की तरफ से कि तोहका दई देबै ना, तोहका जब भी यूज करबू, गिरी समय में तोहरे काम दई दे। सही में बाबा? हाँ, लेकिन दक्षिणा लागे बच्ची। एक काम करे बाबा, उ समनवा हमका दे दे, हम तोका दक्षिणा दे देते ही। हाँ, ठीक है। और एक बात सुन लिया। का बाबा? एका ऐसा जगह धरू कि केहू देखै ना। और ओकरे बाद जब तोहार गिरी समय रहे तबै निकालू, अबे थोड़ थाड़ बनी है समय के। हाँ, ई तो बाबा सही बा, समय अबे बनी बा, थोड़ थाड़ मगर ज्यादा ना है। और एका खोल के देखे के भूलौ ना करू, ना तो फिर जान लिया, फिर गलती करू नहीं कि फिर वैसे विस्फोट हो जाए। बाबा तू चिंता ना करे, एका खन के हम मून देब, जब हमार बहुत ज्यादा गिरी समय आ जाए तब एका मून खोलब। हाँ, ले बच्ची, हमार दक्षिणा ले आवा 1000 रुपया बस। 1000? देखा, फ्री के कौनो चीज इस्तेमाल ना करे के चाही। देखा, भगवान भेजे हैं तो वैसा जिन करा कि जो ना हुई पीछे हमरो पेट जौन आटे तनिक चली जाए। बात तो बाबा सही कहत बाटे, मगर 1000 रुपया हमका कर्जा लेके पड़े ना, तो 500 रुपया में काम चलाई ले ना। चला ठीक है बच्ची, 500 लावा। ठीक बा बाबा, यहीं बैठा, हम लेके आएंगे। हाँ, हाँ, ठीक है। चला, कम से कम थोड़ थाड़ लहा तो कुछ न कुछ। ले आओ माई बहिनिया घरे में, भिखारी आए बा। ओह नो! कहो हे, हेमू लखा। का भैया? कहो, तू ही नहीं हमका कटोरवा दे रहे ना? हाँ भैया, ई कटोरवा हम ही दे रहे हैं। इहे जौन कटोरवा देखता हमरे हाथवा में ना, ससुर के नाते बतावा, कहे रहे तोहरे गिरी समय में काम दे। ससुर के नाती बतावा, ऐसी गिरी समय हमारे का बा? बतावा, ले कटोरा है घरे, वो घरे भीख तो मांगा था ही अब। अरे तो यार भैया, हमहू तो जो ना, अरे हमहू तो कह के कर रहे हैं भाई। भिखिया दू जने के भैया लड़ा ना। का भीख देबू, बताओ क्या? हम भिखारी एकरे वजह से बने हैं साले के। ऊ कैसन भैया? अरे जानती है बहिनी, एक दिन हम निकारत रहे जौन भुसौला में से गेहूं, और ई सार कतौ पीछे से पहुंच गवा, और जौन आटे कही, "भैया, हमरे लगे एक ठे चीज बा, तोका दे दे, तोरे गिरी समय में काम दे।" पर जौन साले जौन हम जब एकदम रोड पे आ गए, देखे के कटोरा दे के रहा नहीं। बताओ, ऐसी गिरी समय आ गया, हम भीख मांगत ही। हे भैया, एक सामान तो ये मौक दे बाटे, कहे बाटे जब तक गिरी समय आए तबे ओका खोलू। अरे, ई सरवा ऐसे पागल बना बना सबका लूटत है, जानती है। ए भैया, रुक जाइए, हम सामानो लेके आवत है यार। हाँ, हाँ, लेके आओ, देखी का भाई, रुका। अरे भैया, ई हाल जौन हम आज देखत आ भा, हमहू के एक जने ऐसे दई के रहे भा। तो का करी साले लेके तू सब? ए देखा। भाई, ये आ। देखत क्या, तू कटोरा थमा दे रहा, जौन ई बिल्डिंग लहरात है ना, कुछ दिन बाद बिचाई जा, तू सब बिलाए जा, तू ले कटोरा है, गली हो गली है, दुआरे हो दुआरे भीखिन मांगतू। अरे, गलती, गलती हो, अरे, अरे, गलती हो गया बाबू साहेब। देख, झोली ओली उनका ले, सब रख ले तो। अरे बाबू साहेब, हम कहत ही, हमार हालत ऐसे खराब बाटे, एक काम करा, तुहू से हमरन से एक साथे चला, कमवाए दियब अच्छा खासा। बताओ, तू साले नहीं क्या हमसे भीख मंगवाओगे? अरे भैया, जब समय गिर जात, भीख ही मांगे परत। भले भैया, तू सही समय पाई गए रही, तुम्हारे 500 रुपयो चली जाता बहिन। हाँ। ऐसो स्थिति घरे के हमारे ऐसे खराब चलत बिया। एक बात बताई बहिनी। हाँ। अब भाई हम सब भाई भिखारी, 500 रुपया दे दे तू, पेट पूजब कामे आई जात। नहीं भैया, तू सब आज का पता ऐसे बन के मांगत हुआ तो अरे, हम ना देब। अरे बहिनी। एक आदमी निकल जा, दूजे नहीं दे, मैं अपने आदमी बोला तो खून खान देंगे, यो जाए। ए बच्ची। बच्ची उच्ची कुछ ना, निकला हियां से। वह हमार लोटवा दे दे तू बस। अबे वो लोटा उठा के फेंक के मारा तो मूड़ फूटिन जाई, यो जान ले हा। अरे तो कुछ भिखिए दे। अरे बहिनी कहत ही, ओए बनता भिखारी रहे, हम तो सही से भिखारी, हमका दे दिया। हम कहते इतना हट्टा कट्टा शरीर बा, जाए के तनी काम धंधा कैले, काहे अपन बेइज्जती करावत है? ए दुआरे उधर चार ठे गारी पावत है, ज्यादा नीक लागत तोको सुने में? अरे का करी बहिनी, के कामो ना देते जवन समय चलती है। चला हमरे खिया काम बा करबे। कवन कमवा है? भैंसी गोबर काढ़े के बा। बस, ऐसे बढ़िया हम भीखे मांग ले। ला चाचा अपन समोसवा। कहो तो उसी का मंगाए रहे? समोसा। अरे तो समोसा मंगाए रहे तो ठंडा मंगाए रहे है कि गरम? ठंडा मंगाए रहे। अरे यार बेटवा, तोका हम कह रहे चार ठे समोसा ले ले, एक ठे ठंडा, तू सब ठंडा समोसा उठा लाया। ला बच्ची, कुछ दई दे भिखारी का खाए बिना। कहाँ से चला आवत है फालतू बोलवा, तो ऐसे मत दांत पिराता है, चला ये बार बार पता नहीं का करे। कहाँ दांत पिराता है बच्ची? और का? हाँ, तो हम दांत झारी थे, एको मिनट न लागे, आराम हो जाए। चलो ठीक है, झार दे फिर। हाँ, तो एक काम करा, बैठा। ठीक है। ईम क्लीम। ले बच्ची, है गोदिया मुहनम दाब तो। ई केथा गोदी हटे? अरे, ऐसी मतलब ना, जौन दतवा पिरात हो, ई तरफ दाबे रहो, दाबे रहे। दाब ना। अरे, शांत रहा, दाबे रहा, ना तो फिर आराम होई ना। एक काम करा, अब गोदी निकाल के फेंका। हाँ, या मुंह खोलू। मुंह खोला। आ, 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 निकल गया, निकल गया। अरे बच्ची, काहे खा ली? एका देखावे तो रहे, किरौना बाहर निकले बिना। एक ना बताया। ना तेरी की, इस तरह खा ले, अब मीठा रहने हूँ। अब दांत में कीड़ा अब तोरे बैठे रह जाए। अब की खाऊ ना बताई देता ही। 501 रुपया लेबो करब। मुंह खोला। आओ, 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 निकल आओ, ले, ले, मीठा देखाओ तो, आ, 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 आ। अरे, खाए के नाई बा। अरे, साले भिखारी, हमरे सड़ोनी कावा आव, आव करता है? साले, आव, आव करता है? अरे, ए भैया, ये कहीं हमारे दांत पिरात है, तो हम कहे लावा झाड़ दे। अरे, नहीं के इतना मीठा दिखाए, दांत झरबू, हैं? कि मंतर से झरबे? अरे भैया, मंतरवा मारे रहे गोदिया, या देखा दतवा के तरह दबवाए रहे। अच्छा, एक बात ही बतावा। का बताई? दांते में कीड़ा कैसे लागत है? मीठा खाए से। हाँ, मीठा खाए से लागत है। हाँ। तो ई बतावा, जब हम मीठा दांते, मतलब, मुँह के बहरे देखाउबे, तो किरौने बहरे ना आई? जानवर है, निकल के चला आई है। बतावत क्या? एक तो ई मीठा कोई चो लबलबाई बा, हमार सड़ुआइन, ऊपर से तू एका मीठा देखावत क्या? अरे तो झाड़ तो झाड़े तो जीजा सही तो कहत बाटन बाबा। झाड़े तो झाड़े तो हम दवाई लाए देब, ठीक है ना? 501 रुपया हमार बन गए। चला जा रहा, जोन मार मार ना, साले भिखारी। बेटिनी देखे ना, लिबिर लिबिर करे, कुछ देर टाइम पास करे लागू साले। धान झारा थी, बड़ा झरक्कर हो गया। चला जा, लखा ना बता देते ही। हाँ? तू उठा, चला, बैठी रह वही दुआरे। जब कहीं तो अंदर रहो कर, चलिए यहीं बहरे।